हमरे झिनकुआ बप्पा कहूँ गए हैं, काहे सड़किए पे जाइत है, तो अबहिन आए नाय। का करे लागे भगवान, अबहिन कटिया बाले खाए, और संझा हुअन जात है, भैंसी बांधे खटावे खाए, अबहिन लौट के आए नाय। चला है सड़के पे टहरे, तो उनका टाइम नाय होता कि घरे चली, कौनो काम धंधा होई। हाँ। काल बहिनी उनके कलुआ के मूड़न है, आई बलाई गई ही कि चले खे अयोध्या, तब आज पूरा काम धाम निपटाई ली। 3 बजे रतिया चले के रही, लेकिन अबहिन उनका ई टाइम नाय भा कि चली घरे, कौनो काम धाम हमहू कैली, उन्हों के यहाँ कुछ करे धरे खाए। राय दे बहिनी, चाहे भैंस खाए आज, चाहे ना खाए, वैसे खूंटा बांधी रही है, हम ना आई जाब खवावे पियावे। जाई थे अपन धोती कपड़ा रखब, अपन तैयारी करबे, मूड़े में यहाँ तुहे डाई वाई लगइबे बार खोल के, मिजबे उजबे, आज तैयार हो जाबे, कुल कई लेबे तैयारी। 3 बजे रातिन के जाए खाए। अबरी रतिया जाए खाए तब नहाई धोई रातिन के ठंडी पे। हाँ, अब हुआँ पहुँचा जाई, तब नहाए नहाए, तब चला जाई, तब ये सब दांत जल चढ़ावे, मूड़न उड़न कराए के, हुएँ नहावा जाई, हियाँ नहाए का जा जाए, यही जो नहाए धोए तैयारी कर लिया जाए। जाए थे बहिनी, मूड़न करावे के बहाना, भला राम मंदिर तो देख लेबे। अबहिन एको चक्कर बहिनी देखे नाय है, जब से बना है तब से। अब भला नागेश्वर नाथ जल चढ़ाए लेबे, और हनुमान जी के मंदिर पर जल चढ़ाए लेबे, प्रसाद चढ़ाए लेबे, भला कुल देख टहर तो अइबे। हाँ, का करी, भला यही बहाना जाए मिलत है, मूड़न टूड़न के बहाना। बहिनी गोझिया ओझिया बनाए के धइ लिहन है। हाँ, एक दिन रहा जाई तो वही खाए के पानी धनी पी लिया जाई। और थोड़े चिउरा के और मूंगफली दाना के भूजा भूज के रख लिहन है, वही खाए पी लिया जाई। जाई देखी प्रीतिया के मम्मी का का तैयारी करी। अरे उन्हों तो जाए थे, उन्हों खिया बताई गई ही। तो ना होए तो कुछ बनाए होए तो कहली हमरो संतिया धइली है। हाँ बहिनी, जवन फ्री मिली जवन बढ़िया रही, खाए पी ले मजे से ती का करे रही। हाँ, चली देखी काव करत ही, काव नाई करत ही, सब तैयारी वैयारी करिन कि नाई करिन। चली थे। हाँ बहिनी, जाई हम अपन जहाँ जाए के जौन तैयारी में करी, जाई देखी भाली की तैयारी करिन कि नाई करिन। अब भाई सब गोरू बांधी रही है, आई है झिनकू बप्पा तो बंधी है, नाई तो अपन ऐसे खूंटे बांधी रही है। हम आज नाई जा भैंस वैस बांधे, आज रातिन का हम्मे सबका जाए के हुआ। जाए के बहिनी काल अयोध्या मूड़न करावे, दखिनहा के लड़कवा के है कलुआ के, तो जाई तैयारी वैयारी कई ली। जाई देखी बूढ़ा कहाँ ही, गोहराई दी खाए वाले, दोपहर होइगा, संझा होए वाला होइगा, अभी खाए नाई है। लागत है लहसुन वहसुन निरावे में बाझी ही, यही से भी खाए आई नाई। अब अतना आई भी ही कोमली, नाई कहिस कि जाई अपने आजी के बलाए लाई। हाँ। अरे हे गुलाबो हे, कहाँ जात हियो? का हो जीजी, कहाँ हफ्ते जात ही तू? हम तो जा रहे अपने बूढ़ा के बुलावे। खाना खाई, दोपहर होइगा, अभी खाए ना आई ही। अरे गुलाबो, तोहरन लगा तो आए रहन। का भा, जाबो ना काल अयोध्या मुड़नवा करावे? दखिनहा के लड़कवा कही है। अरे जीजी, जाबे काहे नाही? तू न जाबो? अरे भला कौनो बहाना मिला है अयोध्या टहरे कइहाँ, तो मने हम छोड़ देबे? वहाँ चिकनी चमेली छोड़ दी है, आय? चिकनी चमेली अतना शुभ अवसर नाय छोड़ सकत ही। हाँ जीजी, तो हमहू जाबे। अच्छा, तो तैयारी वैयारी करी जाए कइहाँ, बनाई कुछ मिठाई उठाई गोझिया ओझिया। ना जीजी, अबहिन तो नाय बनाए, नहीं तू बनाए बनाए। हमरे जीजी भैंसे ना लागत ही, तब अब गोझिया ओझिया कैसे बनइबे? ना होई तो 1 किलो चूरा मंगाई लेबे, वह भूज लेबे, एक पाव मूंगफली दाना मंगाई लेबे। बस वह भूज के लहा जब एक दिन के तो बात रही, खाए पी लेबे। आ तू बनाई जीजी, बनाई हुए तो गोझिया ओझिया तो हमरे संतिया बनाई ली हो। आय भाई, ओ गुलाबो, हम कहाँ बनाए हैं गोझिया गुलगुला? हम बहिनी कुछ नहीं बनाए हैं। तोरे लोग भूजा उजा ले जायो, वहाँ देखो थोड़ा कर हमहू खाए लेबे, हम भुजो नहीं भूजन है। का करी बहिनी, हमरे चुरवई नाई है, और झिनकुआ बप्पा पता ही ना है कहाँ टहरे घूमे गए हैं, नाहीं चाहे चौराहा पर से मंगाई लेतन। तब तो भूजा तो वही हमरो भूज लियो और का। ठीक है जीजी, भूज लेबे और का। हाँ बहिनी, हमको अच्छा गुलगुला बनाना है तो इन्हें दे देबे भला। हाँ जीजी, वो हरियन मुहा करे बोलत हो? अरे कुछ नाहीं हो, वो अपने देख रहे हैं झिनकू बप्पा की आवत तो नाहीं है। तुहू भल भइउ जीजी, झिनकू बप्पा तोहरे इधरियन से का करे अइहे गई हैं? वैसी रोडिया है कि ऐसी रोडिया है? अरे के जाने बहिनी, हम सोचन कि बगियो में दाएं आए गए हुए। अच्छा, तब ठीक है जीजी, जाई हम अपने बूढ़ा के बुलाए लाई, खाए ले। उन्हों बूढ़ा हमार इनाय कहीं कि जाई, टाइम होई के खाए पी I, संझा भर आज निरइबे करी है, लहसुनवा। ठीक है, जाओ, जाई देखी दखिनहा का तैयारी वैयारी करिन। कुछ होई तो लइके जाबे करिहे पूड़ी सब्जी, गोझिया गुलगुला। अरे लइ चलत ही, मूड़न करवावे तो उनके तो फर्ज बनत है, लइ चलब कुल है। हाँ जीजी, वो तो लइ जाबे करिहे, हमके भैंस वैस लगतो ही, वही लइ गई है। लाओ तो वही देखी गोझिया सराय का होए, तो पन्निया में बांध दी, नहीं तो भुलाए न जाई कहूँ दादा। और पूड़ी सब्जी सुबेरे बनाई, पूड़ी सब्जी और का, इतनी टटिया का बनाई, नहीं खराब ना हो जाए। देखिए गोझिया दे देबे, पानी से पी ली है। अब और कतना बनाई, एक्कै टाइमिया लगता ही भैंसिया, दू टाइम लागत, दोनों टाइमिया मने तो बनाई लेतन थोड़े और। अब कई टाइम खोआ चलइबे, तब बनइबे। अब अतना बनाएन है, इहे अतना लिहा जाबे, एक एक दू दू सौ सबका दइ देबे, खाए पानी पी ली है। हाँ, और का करे? दखिनहा, ओ दखिनहा, कहाँ ही हो दखिनहा? हे भगवान, बड़की जिज्जी आइ गई। बड़की जिज्जी, आओ किचनवा में, हिये हन। अरे, तू तो गोझिया ओझिया बनायू, ले जाबो कहिया का? हाँ, बड़की जिज्जी, हम कहेन ला बनाए ली थोड़े, पानी धानी पिए हुआ काम लागी। अरे नाही दखिनहा, बहुत नीक करियो, बनाए लियो तो। चलो हुआ भला पानी धानी तो पिया जाई। आओ, चिउरा उरा भूज लिहो, पूड़ी सब्जी बनाए लिहो, कुल इंतजाम कइ लिहो आज रात के रे, ताकि 3 बजे चले खाए। हाँ जिज्जी, सब तो जनते हैं कि 3 बजे चले खाए। अब इंतजाम तो करे ली थे कुल है। ठीक है जिज्जी, सब केरे तैयार रहो। ए दखिनहा, हमें राम मंदिर देखे के बड़ा उत्साह है, हम तो तैयार रहबे करब, तू तैयार रहो बस। आओ, गुलब्बो खिया ना गए रहा कहाँ? मैं ना तैयार ही। अरे गुलब्बो तैयार ही, कारे चिउरा उरा भूज लेबे। चलो ठीक है, तैयार ही तो। आ चटकीला? चटकीला तो बहिनी हम नाई जानित है, पता ना तैयार ही कि नाई ही। आई तुहू हियो, जे चली जेका चले दिहो, जे ना जाई ते ना जाई, कहियो काम खतम। हाँ हो जिज्जी, तब और का। ए जिज्जी हे, ज्यादा गहिरवा में ना जायो, ना कहूँ बुड़ाव ना होए। अरे दादा, जब हियाँ अयोध्या जी आयु है और घाट पे यहाँ नहाबे ना करबो, तो आए कौन फायदा? चलो, चलो, इसी नहावा जाए, और ना हुआ तो चलो नैया बैठा जाए, घूमा जाए बैठ के नैया पे यहाँ। नाही जिज्जी, हम ना आए, ना बैठ पाए भाई, हमरे डर लागत है, बहुत डर लागत है। वहाँ लड़का पक्का वो ऐसे खड़ा है, अब हम सब चली नाई पे यहाँ देखे। अरे चटकीला ही ना लड़कन के लगा, वैसे कहूँ हेराई गई है। वैसे भीड़ तो बहुत है, लेकिन हेराई है नाही। तब का, चटकीला ही देखा थी, तहार कलुआ है, और हमार झिनकुआ है, उनका प्रीतिया ही, कुल लड़के हैं, वही देखत है, खेलत है। चलो हम सब एक डुबकी लगाई लिया जाए। अयोध्या जी पहुँच गई, देखते ही नीक लागत है। हे जिज्जी हे, चलो देख ले जाए राम जी के, जौन मंदिरिया बना है, राम जन्मभूमिया, चलो देख आवा जाए। अरे गुलाबो, नहाबो ना, पहले राम जन्मभूमि देखे चलबो, पहले नहाई लियो। ए जिज्जी, हम नहाबे वहाबे ना, हमें लागत है डर, हम गोड़ हाथ धोए ली थे। हाँ जिज्जी, हमें डर लागत है, हमहू गोड़ हाथ धोए ली थे बस, नहाबे नहीं।